डॉक्टर, कौनो मोटाऊ वाला सिरप है का? है, हमारे पास तो है। ये लो, शाम सुबह एक एक ढक्कन पीते जाना, एकदम स्वस्थ हो जाएगी शरीर। हम ना लेबे का डॉक्टर साहब। तो? एका आप पिया सुबेरे शाम, तनी मोटाई जे डॉक्टर केस लगबे, इस तरह काहे से लागत है तू? मतलब तू आया हमका सहूर दिखावे, बतावे। अब का जानत रहे, हम लइया का एका? अरे भैया, नंबरवा भेज दे भाई, हम उनके लगा चला जाब। का कहे, व्हाट्सएप ना चलौते? अरे यार भैया, ए दुनिया में तू अखंड बेवकूफ मनई है, जवन तू व्हाट्सएप ना चलौते। रुक जा, एक जने मिला है, नंबरवा लिखा लेते। ए भैया। का भा? का भा? एक ठे नंबर लिख ले यार तो। खेत पैतर तई देखात ना है तोका यार, अबहिने नंबर लिखावे जरूरी है? अरे यार भैया, गरमाना ना, लिख ले यार नंबरवा। का लिखे के है? नंबर यार। अच्छा, नंबर। हाँ, बोला भैया, नंबर बताओ। हाँ, बोला। 9254। हाँ। 421626। हाँ, ठीक है, चला रखा भाई, हम चला जाब, बात कर लिए। ठीक है। ए भैया। हैं? वही नंबर वो बोला तो। अच्छा, फोन लगाउबे का? नहीं, फोन न लगाउब भैया, हम ओका लग जाए ना रतिया में जो ना ओका माला जापब, 521626। ले, अच्छा। हाँ, बोला। सही से फोन में लगाउबे? नहीं भैया, फोन ना लगाउब यार, हमरे शौक लाग बा, एकर टू टू बोलवावे का। ले, अच्छा, लिख ले। हाँ। कहाँ जाए के है? स्वर्ग चले का, चलबे? हाँ यार, हमहू चलब। रुक, सुना, अबे हमरे बाबू कहत रहन जाबे, और का कहत अम्मी हमरे कहत रहन जाबे, आए, और हमारे भाई कहत रहन ने जाबे, बहुत नीक लागत हुआ। और परी ओरी रहत ही ना, शायद सुने रहे हैं। ढेर दिमाग ना खराब करे हमार, साले पागल। का बा भैया? अकेले अकेले जाए के इरादा है ना, हम जानत ही। अरे साले, हम ना जानत रहते इतना पागल है, नहीं तोरे लगे उबे ना करीत। चोरकट। उ काते बे? हैं? चलबे डॉक्टर खिए? चला ठीक है, चला, चला, बहरहाल हमका कुछ भा ना है, एकदम फिट है। तोहका ना भा साले, हमका भा है। अच्छा ठीक है, चला चल, लेकिन कहाँ चले क्या है? भैया डॉक्टर खिया। अच्छा ठीक है, चला चला चला। चला। लाओ गड़िया स्टार्ट करा। का हो, कतौ चले के है का? नहीं, कतौ चले के ना बा। हमरे शौक लाग बा, तोसी गाड़ी पुछवावत ही ना, पैदल चला जाए हम तो। बे, पैदल चला जाए, थक जावा जाए यार। साले नहीं कि पहले कसम खाए कहा कि जानबूझ के नाटक ना करते तय। तोहार कसम भैया, नाटक ना करित हम। साले हमार कसम ना खाए के है। तो? हाँ ना, ला एका स्टार्ट करा, चली डॉक्टर खिया। अच्छा, दवाई ले चलता है? नहीं, दवाई ले ना चलता ही। अब भाई टाइम होता है 11:44, चल के हुआँ जोना टाइम है ना, डॉक्टर के मार के हटाए दे, हुआँ दुकान हम खोल ले, बेचा। मतलब बिजनेसमैन है। अरे नहीं बे, मरीज ही, चलता ही दवाई ले, पेट पिराता है जोर से। साला पगलवा दे बा। ए। अरे डॉक्टर साहेब, बहुत पिरात है। रुक जाओ बेटा, रुक जाओ बेटा। पथरी है तुम्हारे अंदर। डॉक्टर साहब, कैसे आराम होए? रुको, मैं बता रहा हूँ। हाय। हाय। हेलो गूगल, पथरी का ऑपरेशन कैसे किया जाता है? चलो ठीक है। घबरा जिन संजय, सब ठीक होइ जाए। लेकिन डॉक्टर साहब, हमार नाम तो सूरज है। बेटा, हमार नाम संजय है, हम आज पहली बार ऑपरेशन करे चलते ही। ए, डॉक्टर साहब, हमका ऑपरेशन ना करो। ए, तेरी की। ले डॉक्टर साहब, एक चेक करें। रखा। अरे डॉक्टर साहब। चल, हमारा भेग रहा पर हमसे ज्यादा जानकारी नहीं तू अभी। कुछ झाग आवती है। कहो तो ना, कैसे यार, बहुत बदबू मारता है। अरे डॉक्टर साहब, का बताई, कल हमरे घरे चना क सब्जी बनी रही ही। उहे हम सब्जिया खाए लेहे है। अच्छा। तो सबेरवा गए जो ना, चनवा एक्को गले ना रहा ना, एक तो बिन बिन लाई के आई आपका देखावे। अरे बेहुदा, हट भाई, हट। अरे डॉक्टर साहब। एक पैसा क तमीज ना तोरे। अरे डॉक्टर साहब, एक ना पिया है। पेट भर खींचब हमें हम। इहो बदबू मारत है। डॉक्टर साहब, ई पेशाब रहन है। अरे, तमीज। का रे तहिया से? का बताई? कौन का भैया यहाँ से? डॉक्टर साहब, आप बोले क मौका ना देता, तुरंत डपट लेता, का करी हम ही? अरे, पहले ना बोले चाहिए तो का? आप एको दाईं बोले क मौका देहन है? हाँ तो बेटा, तुमको क्या हुआ है? हमका का हुआ है अभी? अरे डॉक्टर साहब, इनके भूले की बीमारी यहाँ है। कब से हुए है? जब से पैदा भएन तब से है। तब से? हाँ। अरे, तो तुमको पहले आ जाना चाहिए। ये का करे आई भी? वही नाच देखे हमको। अच्छा। कल मैं की दवाई ले आए हैं, देखा था तब आओ। हम सोचे नर्स डांस करी है। फालतू ना बोले, बता देते डॉक्टर वैसे क्या ये उल्टा सीधा क्या बोल रहा है? कुछ ना बोलता डॉक्टर साहब। ये लो। कितना दवाई है डॉक्टर साहब? इसको शाम को खा लेना, इसको सुबह शाम एक एक ढक्कन पीना। कितना दवाई है डॉक्टर साहब? भूले की बीमारी है ना तोरे? ए डॉक्टर साहब, भूले क बीमारी तोरे होई, समझ्या? हमरे ना बा। होश में होके बोल्या, एका दवाई तू खा, समझ्या? बता बे, बता ता, हमरे भूले क बीमारी है। नहीं भैया, तोरे भूले क बीमारी नहीं है, डॉक्टर साहब के खुदे आए, भुला गए होंगे। तू कैसे बैठा रहो? होश में रह डॉक्टर साहब, का कहीं नहीं जान ला, ठिकाए ना है, चल यहाँ। एक मिनट शांत रहो, पहले एक इंजेक्शन दे रहा हूँ मैं इनको। उल्टा सीधा बात कर रहा है, बदतमीज कहीं का। डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्ते बेटा, बैठो। डॉक्टर साहब। हाँ। हमरे कान के बहुत सुस्ती रहत है। हाँ। हमका लागत अंदर हमरे बुखार है, कमजोरी है, देखा। बेटा, टेस्ट होगा। का डॉक्टर साहब, हम तो पढ़े नहीं, हम तो फेले हो जा फिर है मतलब। बड़ा पागल है, हमारा काम ला खून तोहार टेस्ट होए। अच्छा, खून टेस्ट होए? और का? अरे डॉक्टर साहब, खून उन हम ना निकलवाओ। अच्छा, रुक जाओ, शांत रहो। कौनो चेक करे जानता है? हाँ, रह जा एक मिनट। और खांसो। सर्दी की शिकायत है, बलगम जमा हुआ है। अच्छा, सांसो फूलत बा डॉक्टर साहब हमार। हाँ, वही चीज है उसमें। अच्छा डॉक्टर साहब। हाँ। तोरे खुद पीलिया भरा है का? का है? हथो बोलो तो एकदम ठीक ऐसा है। हमारा पैदाइशी नशे हटे। अच्छा, मतलब इतना बड़ा पैदा भरा है। फिर ओवर में एक कट्टा मारे भाई, आराम से दवाई ले, चुप्पे निकल गया। हाँ, ले। संझा सबेर के है, तीन खुराक है दवाई, पैसा। अच्छा डॉक्टर साहब। हाँ। कौनो मोटाऊ सिरप है? है, हमारे पास तो है। ये लो, शाम सुबह एक एक ढक्कन पीते जाना, एकदम स्वस्थ हो जाएगी शरीर। हम ना लेबे का डॉक्टर साहब। तो? एका आप पिए सुबेरे शाम, तनी मोटाई जे डॉक्टर कैसे लगबे, इस तरह काहे से लागत है तू? मतलब तू आया हमका सहूर दिखावे, बतावे। अरे का जानत रहे, हम लइ जाब का एका? चुप रहा, फालतू ना बोला करा। कितना भा डॉक्टर साहब? 40 रुपया। 40 रुपया। चल दे डॉक्टर साहब। ए बेटा। हाँ? ये तो फटी है। अरे डॉक्टर साहब, 10 ज्यादा तो है, फाटा है। अरे तो कौन इलाका में चलाओ बेटा हम? अरे कौनो गड्डी में डाल दे, बीच में चल जाए। हमार लन्ना चली तो? डॉक्टर साहब, हियाँ तक चल के आए बा, आगे तू चल के लेके चला जाए, चल जाए इसे। हाँ, बड़ा पागल बेटा, जब भाग यहाँ से निकल, ना जानी कहाँ कहाँ से ग्राहक आ गया थे ना।